अरे दादा रे, बड़ी बेकार गैस निकरती बा, जैसे मिर्चा लागत बा, कलबलहट मच गए बा, एकदम बर्दाश्त ना होत बा। ए दादा रे दादा, पेटे में हमरे युद्ध शुरू होइ गा बा। लागत बा बिना बैठे काम ना चले, खड़ा होए बर्दाश्त न कई मिले। रहा पगलती कटऊ, लोढ़ा लइके आवत हई हम। पकड़ पाइत अगर आज हम, तब पे तुहे खून दी थी। जवन तू जहाँ पावत हा, ठावे ठाव हगत हा, आज अब पे हम तोहरे गाड़ी ढक्कन लगाए दी थी। भागा भैया। आरा रा रा भैया बहनियों, वीडियो का ट्रेलर देखिन, मजा आवा। पूरा वीडियो देखिए तो आप सबका और मजा आए। आपका यह वीडियो में देखे का मिले कि बनवरिया के पेट छूटि गा बाय, अब ओके बिल्कुल कंट्रोल नाय ना, वो जहाँ पावत बाय वहीं हगी मारत बाय। फिर एक ठे मेहरारू के मुहारे हग दिहिस, ओका मेहरारू खूब डंडा लेके खेदिन। बहुत धुआंधार हंसी मजाक वाली कॉमेडी बा भैया। वीडियो का ही बिल्कुल स्किप ना करा, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। तो चला भैया फिर आज के वीडियो देखा। अब भाई धन्नू, एतनी दूर हमहू तुहू पैदरे चला आयन, कहूँ कुछ खाए का नाय मिला, कहूँ कुछ बटत नाय ना। आ तनी पता कर द्या भाई, कहूँ भंडारा उंडारा होत बा, कहूँ लंगर उंगर चलत बा। अब भाई बनवारी, तू हमेशा फ्री के खाए के चक्कर में रहत हा, 1 रुपया खर्च करे ना चाहत्या। अब भाई धन्नू, का करी, हम आदत के मजबूर हई, फ्री के दाना त ठास के खाना, हमार पेशा बन गवाए। अच्छा भाई बनवारी, तू थोड़ी देर यहीं रुका, हम एक ठे दवाई भुलाई गई, जाई दौड़ के मेडिकल स्टोर पर से ले आई। ठीक है भाई धन्नू, जा तू दवाई लेके आवा। तू थोड़ी देर रुके कहा तहा, हम तोहरे ताय पूरी जिंदगिया रुके तैयार है। अरे दादा रे, बड़ी बेकार गैस निकरती बा, जैसे मिर्चा लागत बा, कलबलहट मच गए बा, एकदम बर्दाश्त ना होत बा। ए दादा रे दादा, पेटे में हमरे युद्ध शुरू होइ गा बा। लागत बा बिना बैठे काम ना चले, खड़ा होए बर्दाश्त न कई मिले। अमही तो कुछ रहाइस भय, पेटवा सार एकदम गुड़ुम होइ गा रहा। यही मेल गड़गड़ात रहा, जैसे लागत रहा हमरे पेटवा में हेलीकॉप्टर दौड़त बाय। बहुत सफलतापूर्वक भैया झाड़े फिर लिहन। अब चली कहूँ पानी के व्यवस्था देखी, धोई पोछी, नहीं तो आज ये सार धन्नुआ तो बड़ी बेइज्जती करे हमार। जौन थोर बहुत इज्जत हमरे लगे बाय, उहो सार ले ले। हाँ ललका बहिनी, हमार धोतिया देखत ही है, सब कुछ व्यवस्थित बाय, पल्लवा हमार ऊपर नीचे त ना होइगा बाय? अरे नाही बड़की जीजी, तोहार पल्लवा अक्का ऊपर नीचे ना भा बाय, सब ताहे ताहे एकदम व्यवस्थित बैठा बाय। हाँ ललका बहिनी, तनी ललिया देखती हमार, कहूँ यहर वहर तो ना होइगे बाय, ओठवे भरे में लाग बाय। हरिया बड़की जीजी, तोहार ललिया के तनी नीक लागत बा, मन कहत बा तोर ओठवे काट ली हम, जैसे काट ली ना। हाँ बहिनी, बिदियवा हमार कैसे लागत बा? हरिया बड़की जीजी, तू बिदियवा चक्कर छोड़ा, नीचे देखा, तू गोह बूड़ गया। अनिया मोरिया माई रे, इतना बढ़िया श्रृंगार कइके हम घर से निकरन, लाली लिपस्टिक बिंदिया लगाई के, कहन चली मार्केट टारी, भाव बनाई लौंडा पटाई, लेकिन पगौती काटा कानी कौन मरि गा रहा, कानी कौन पेट छूट रहा, उ रास्ता में हट के चला गा रहा, अपने देहिया भरे में लगाइन रहा होए पगौती काटा, हमरे देहिया भरे में लगाई दी, मारी सारी शोभा खराब कइ दी। बड़की जीजी संभार के, अमहे धोतिया भरे में लाग बा, अब्बे पूरी देहिया भरे में लगाए लेबू, एकदम लफेद लेबू, और वहीं बूड़ जाबू, फिर हमरे सब बचाए न पाउब, तू डूब के मर जाबू। वही के जब पनिया लइके धोएन भइया, त थोरिक आराम मिला, नाहीं त बहुत तेज कलबलाहट होत रही, बर्दाश्त ही ना होत रहा, एतना तेज भभात रहा जैसे मिर्चा लागत रहा। का हो बनवारी? का भाई धन्नू? तू रास्ता भरे मा खियपे खियप हग के हियाँ आइके शौचत हा? नहीं भाई। नहीं? हाँ भाई हाँ, हमहीं रास्ता भरे में ठाँवे ठाँव हगे है भाई धन्नू। आ का करी भाई धन्नू, हमरे पेटवा में गुड़गुड़ाहट होए लाग, हम बर्दाश्त ना कर पाएन, त ठाँवे ठाँव बैठ गएन सुनिश्चित जगह देख के और खेपियाए दिहन। हरिया भाई बनवारी, अपने गौंवा के ललका और मोटका भौजी बढ़िया सेंधुर टिकुली लाली लिपस्टिक लगाए के लहंगा वहंगा पहिन के मार्केट जात रही और रास्ता में तोहार हगा बूड़ गए हैं और गरियौती आवती हैं, भागा हियाँ से, नाहीं त पकड़ पइहैं त टंगरिया चीर के बहाए दीहैं, कुकुरे खवाए दीहैं। रहा पगलती कटऊ, लोढ़ा लइके आवत हई हम। पकड़ पाइत अगर आज हम, तब पे तुहे खून दीत ही। जवन तू जहाँ पावत हा, ठावे ठाव हगत हा, आज अब पे हम तोरे गाड़ी ढक्कन लगाए दीत ही। भागा भइया। बड़की जिज्जी, भाग गा पगलती काटा, जानी गा कि आज हम बचब ना, अपन लोढ़ा लइके खून उठब। अरे जाए दिया पगलती काटे का, देखी थी कब तक भागत हैं, आखिर कबो न कबो तो मिलबे करिहैं।